बिच्छू ने डंक मारा दैया, पिराए मोरे पतली कमरिया। बिच्छू ने डंक मारा दैया, पिराए मोरे पतली कमरिया। जाए कहे मोरे बड़े ससुरे से, जाए कहे मोरे बड़े ससुरे से। जल्दी बोलावे झरवैया, पिराए मोरे पतली कमरिया। जल्दी बोलावे झरवैया, पिराए मोरे पतली कमरिया। बिच्छू ने डंक मारा दैया, पिराए मोरे पतली कमरिया। बिच्छू ने डंक मारा दैया, पिराए मोरे पतली कमरिया। ये ललका जिज्जी, ये आज मजा आइगे, मजा हो। देखत है चना भुजा हुआ मसालेदार भुट्टा, नमक, नून, मरचा मिलाई के। देखत है आज बड़की जिज्जी नाई है ना, चली मजा करे जाई, खावा जाई खूब। अरे हाँ, देखना है, हाँ, आज मजा आइगे, मजा। देखत है भुट्टा खूब सोन सोन मिला बा खाए के, ऐसे रोज मिला करत ना तो मजा आ जात, मजा। ललकी, ये ललकी, देखनहिया, देखनहिया रे, का करत है ये? काहे बोलत है तो न दिए? अरे ये ललका जिज्जी, गजब होई गे हो, गजब होई गे। अरे मोटकी आवत ये रे, बाप हो, गजब होई गे। अब का करे, कहाँ भाग के जावा जाई? अब तो भगहू लायक नाही रे दादा रे दादा, पकड़ाइ गएन, पकड़ाइ गएन। अरे सही कहत है रे देखनहिया, सही करत है। अब कवन जवाबवा दी, अरे बाप हो। अरे दादा, अब का करी? अरे यहाँ देखा हो, कवन होटल खोला बाटे जो निछक्का खात हई। हमरे माई लोगन के देखा, हमरे माई जोन दुखे ही, हमार माई वहाँ खेतन बिया उखाड़े के त भता काटो, यहाँ दाबत हई, दाबत हई हो रहा है चना भुजा हुआ मसाला वाला, यहाँ दाबत हई भतरा का, लगत केतना काम कई के यहाँ पियलत हई। अरे, नाई बड़की जिज्जी, अउते रहन तो कहन भुट्टवा भूजा बा, तो लाओ खा ली, नाई तो ठंडा जाए तो नीक नाई लागत, कुचात नाई हमारे जिज्जी, तो कहन ये लाओ खा के तो बस चलते हैं धनवा के बिया उखाड़े हमारे जिज्जी हो। ये मच्छर मारवन के बिटिया लोग, हम्मे ना सिखावत रहे सब, हाँ, भतार काटा लोग, हम्मे सिखावत है, हमार माई बनी है ये दसवा का। हऊ घुघटारी के देख रे, कवन मेर मुहा बाय बा, हम पे एक हुए मुँह में हाल जब निकलब नाई भतार काटा। अरे बड़की जिज्जी, मुँह में अमाइबे नाई करबू तो का निकलबू? अरे ये भतरा काट, तोर इतना हिम्मत रे, तोर इतना हिम्मत हमसे जबान लड़ावे का रे। अब वो जिभिया काट के हाथ में धर दे भतरा काट। हमार माई बन बन बैठी है, हमार माई है दसवा का, हैं? लियत कुछ नाई सोच रहे कि हमारी जेठनिया में खटत मरत या बियवा खेतवा में उखाड़त या। तो जब हम अगोरत अगोरत 2-3 घंटा से तब आवत है भतार काट लोग, तब आवत है। हम कहन जाए देखी दादा कहूँ भाग वोग तो नाई गई कौनो मर्द लइके, लेकिन एहन तो दाबत है, ये दाबत है। अरे ये बड़की दीदी, काहे भागी हो? काहे हम मर्द लइके भागी? का हमरा नाई मर्द बा? हमरा इतना स्मार्ट मर्द बा, मन हम ओका छोड़ के भागब हमारे जीजी? अरे तोहार न हमेशा गलत सोच रहत, हाँ। या गोरहर का जुल्फिया भतरा काटत रहन, इतना देर करबे त मनई सोचबे कर कि कहाँ मर मट गईन। जाई हेरी दादा, नाई त का देवरवन के जवाब दियब। अच्छा चला बड़की जीजी, बकवास ना करा, ठीक बा? हाँ चला बिया उखाड़े चला। चल चल भतरा काटे, चल बिया उखाड़े चल। देखत हो भैया लोग, अब हम ना आए हुए तो ही आपा दिन भर मटर गश्ती करत ना, खेत बारी के ध्यान नाई रहत भतरा काटा लोगन के कि हाँ बिया उखाड़ जा तो चली उखड़वा ली। हाँ, सिर्फ इनके सब अपने अपने में चूर हैं भतार काटो लोग। अरे हमारे जिज्जी, का वैसे सुनसान उखाड़त हो बिया हो, नीक नाई लागत बारे, कुछ सुनावा हमारे जिज्जी, तबे तो मजा आई बिया उखाड़त के। अच्छा, ये मजा लेबो कि बिया उखाड़े भतार काटो, हैं? अरे नाई हमारे जिज्जी, मजा नाई लेबो, अरे बियवा उखाड़ा करे, कुछ मनोरंजन करा करे तो बड़ा नीक लागत हमारे जिज्जी, एकदम चहल पहल बना रहाला और सगराहला बिया उखाड़त के। हरे रामा चुआ जमुनिया कनी तब रत हुई साड़ी रे हरी। हरे राम ससुर के पकड़ बेगारी धोइबे अपन साड़ी रे हरी। हरे रामा चुआ जमुनिया कनी तब रत हुई साड़ी रे हरी। हरे राम ससुर के पकड़ बेगारी धोइबे अपन साड़ी रे हरी। हरे रामा चुआ जमुनिया कनी तब रत हुई साड़ी रे हरी। हरे रामा जेठऊ के पकड़ बेगारी धोइबे अपन साड़ी रे हरी। हरे रामा चुआ जमुनिया कनी तब रत हुई साड़ी रे हरी। हरे रामा जेठऊ के पकड़ बेगारी धोइबे अपन साड़ी रे हरी। हरे रामा चुआ जमुनिया कनी तब रत हुई साड़ी। हो, दिल खुश होइ गया, एकदम खेत में हरियाली छाइ गए हो। अच्छा ठीक बा हो, अब चला धनवा बैठाओ, वह खेतवा तैयार है, एक बार हमने पनिया सुखा दिया, अब चला बियवा वह जाके पहुँचे बा, पूरा खेतवा अच्छी तरह बा। चला सिर्फ बैठा बा, चली बैठा भाग चली घरे जल्दी। हाँ, हाँ, हमारे जिज्जी, चला जल्दी बैठाई दादा, ना तो घामे होइ जाई। अरे भौजी, ऐसे काहे शांत बैठावत हो धनवा? मजा ना आवत बा। जब तक धाने बैठवाए में कौनो गीत गाना ना गावे, तब तक कवन मजा है हो धान बैठवाई में? अरे हाँ, हाँ, हमार सुखपता बहिनी, काहे ना आई हो, जरूर गाइब। बैठा रे दखनैया, तो काहे बियवा लेके खड़ी है रे? बैठा जल्दी जल्दी। अरे मोर बड़की जिज्जी, रुक जा तू हो, करिहैया सोच के ले दिया। जाना तू हमारी कुल दुखई करिहैया में बा तब पूछा तू, हाँ नहीं का। भूल गइली झलुआ कन्हैया धरा अचरा, अचरवा बीचे लागली हो झालर मोतिया। झूल गइली झलुआ कन्हैया धरा अचरा, अचरवा बीचे लागली हो झालर मोतिया। या पूछे बतिया नयन से ढुरे आँसुआ, कहाँ रे बेटी पाई हो झालर मोतिया। या पूछे बतिया नयन से ढुरे आँसुआ, कहाँ रे बेटी पाई रे झालर मोतिया। चिरई बड़ा जुलुम तू तो करलियो, पेड़ में खोता लगाइयो ना। चिरई बड़ा जुलुम तू तो कियलियो, पेड़ में खोता लगाइयो ना। तू तो सोयु ससुर जी के गोदिया, बड़ा बदलमिया कियु ना। तू तो सोयु ससुर जी के गोदिया, बड़ी बदलमिया करियो ना। बहिनी लोग, अगर हमार गनवा अच्छा लाग हो ना, तो जाके वीडियोवा लाइक कर दियो, और चैनलवा पर नया हो ना, तो चैनलवा जाके सब्सक्राइब कर दियो। ऐसे ही धान के बैठवाई में खूब हरियाई गाना गाइब। हाँ भैया बहिनी लोग। का रे दखनैया, मने इतना टाइम होइ गए, ई बुढ़िया भतरा काटी अबहिन नाश्ता पानी लेके नाई आ रही है, दाना दुपहरिया है, का करतिया? अब्बे जाने भगवान बैठाए नहीं धनवा छोड़ छाड़ के चली जाए, हमार करेजवा फाट जात बा, ओका ढंगा देखत देखत बुढ़ंची का है। अरे का करबू जिज्जी, हमरे सब या घर में आके ना, हमरे सबका करम फूट गया, करम। सही कहे ललकी, करम तो फूट गया दादा। अब कैसे खान दू चार ठी लड़के बच्चे हैं, कैसे खान पार करे बा जिंदगिया दादा। ना तो हम छोड़ छाड़ के चली जाए ते भतरा काटी कि हाँ, अक्को सेकंडवा नहीं रुकी तो हमें। चल ललकी देखने चल, घरे जाए के खाए पी के सूता जाए, आवे ना जाए धान बैठावे, हाँ। अब बुढ़ंचा तो गर्ज करी ना, तब मजदूर लगा के बैठवा ली है, ना तो अपना एक दीदा छौकी है, हमरे सब आवा ना जाए। चल रे, चल।